Thank you शिवाय अथ श्रीशिवताण्डवस्तोत्रं जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरवयं चकारचण्डताण्डवम् तनोतु न शिवः शिवं जटाकटाहसम्भ्रमप्रमन्निं पनिर्झरि विलोलवीचिवल्लरि विराजमानमूर्धनि धगद् धगद् धगज्वलल्ललाटपट्

ప్రభ కదంబ కుంకుమద్రవ పలిప్తీవధూముఖే మదాంద హరీయ మేధురే మనో వినోదమద్భుతం బి భర్త భూత భర్తరి సహస్రలోచన ప్రభు शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूषराङ्गिपीठभुः भुजङ्गराजमालयानि बद्धजाटझूटक श्रियैचिराय जायतां च कौरबन्धुशेखर ललाटचत्वरज्ज्वलद्धनन्दयस्पुलिङ्ग निपीतपञ्चसायकं न मन्यलिम्बनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभालपट्ट

स्कुहो निशीथिनितमः प्रबन्धवद्धकन्धरः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतुकवृत्तिसिन्धुर कलानिधानबन्धुरश्रियं जगद्धुरम् धर प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवत् छिदम खच्छिदम गज छिदांधा छिदम भजे अखरबसर बमंगला कला कदम बबंजरी सब प्रवाहमाधुरी विजुम भनामधुरतम स्मरण तकम पुराण तकम भवान तकम मखान भजे जयत्वद ब्राविप्रमा ब्रह्मद भुजंगमश्वश दैनिर्गमंत ृदंग तुंग मंगलध्वनिक्रम प्रवर्तिचंडतांडव दृषद विचितोभुज्क्तिगस्त्रजुर्गरिष्ठरत्नुष्टोर सुद्व विपक्ष तृणरविंद चक्षुष प्रजाही महेन्द्रवर्तिक सदाशं भजाम्यं

तिमाशयाति नान्यथा गतिं विमोहनं हि देहि नाम शुचंकरस्य चिन्तनं पूजावसान समये दशवक्त्र गीतं यः पूजन परम पठति प्रदोषे तस्य स्थिरामृत गजेन्द्र लक्ष्मीं सुदेव सुमुखीं प्रददाति शंभुः इति श्री रावण गृतं श्रेयतांडव